अम्मा हो, दीदी आवत हइन, खाना में का बनाई? अरे, जवन तोहार सब मन कहै तौने बनवा, उहै दीदी जीजा खाइ लेइहीं का, उन्हें बिना अलग से बने का? अरे, तोहार बिटिया आवत हइन, उनका जौन फेवरेट होए बताए दे, बनाई देई। अरे, फेवरेट फेवरेट कुछ नाहीं दुलहिन, जौन तोहार सब मन कहै बनाई दे, उहै वो खइहीं, उहै हमहूँ। अम्मा, तू हमार केतना ख्याल धरत हू, जौन ओन खइहीं तौन हमहूँ। तब का, जौन बना रहे उहै सब खाए का, उन्हें बिना सरग का तराई बने का? तो दाल चावल रोटी भाजी बनाई देत ही। और का, वही साग भात बनाई दू थोड़ से, नेनुआ चट्टे धरा बा, एक मुट्ठी पलकी खोंट लिहू, वही साग बनाई दे, दाल चावल रोटी बनाई दू, और का बने? ठीक बाटै है। हाँ। तो जात है दीदी से कहि देबै, बनवाए लेबै। हाँ, दुनू जनी मिल के बनवाए ला, कइला। हम जाई रच के खेते में देखी गोहूँ जामत कि नाय, कुल इलगाह आवत हन, मारत हन, सत्यानाश कइ देत हन। ठीक बा अम्मा, जा। आन के माई रहत हिन त कहत हिन कि हमार बिटिया आवत अटे है, हेन तेन अकौड़ी पकौड़ी चकौड़ी कुल बनाई ना आवा, लेकिन तू केतना जोगवत हऊ है, एतना जोगाई जोगाई रखे हो तबे एतना बड़ा घर बन गवा है। तो जोगाउब न तब का करब, बिटिये से रहब का? वही हाल बा कि खाई आज, चली खाई लेई, खाई लेई, कर्जे से बन जाई, भियान घर दुआर बनवाई के होए त का जाबे गाँव में कर्जा काढ़े? अरे नाही अम्मा, काहे कर्जा काढ़े जाबू? तू जैसे रखे हऊ घर दुआर वैसे ही रहे, हमहू सबे वैसे समाज के रखब। तब का, जौन तोहर सबे के मन कहै उहै बनाई ना आवा, चाहे जवन, चाहे रोटी भाजी, चाहे दाल चावल, चाहे जवन, तवन वो खइहीं, हमहू खाई लेबै। ठीक बाटे है। जा तब खेतवा देख ला। हाँ, और ऐसे रहा करा अच्छे से। आज कैसे निक लागत हऊ, न काने में पहिनत हू रोज, न कुछ, चूड़ी मैचिंग मैचिंग साड़ी, रच के इज्जत तो तोपे रहा करा। अरे अम्मा, रोज रोज का गहना गुरिया लादे रहे, इतना बहुत रहत है। तब हम पहिरी चाहे ना, लुगरी पहिने रही, लेकिन तू सबे बढ़िया से रहा करा। तब का अम्मा, चला ठीक बा, जात हई बनाई ले। हाँ, ओना उसका ही दे बड़को से मिल मिला के कई ले जावा करा। मम्मी। अरे बिटिया, आवा। पकड़ मम्मी, पकड़, झोला पकड़। अरे बाप रे, के कहे रहा ई कुल लियावे के तोहई? तोका बिन पियाल ले आए, रुक जो, रुक जो, और सामान बा लइके आवत ही। अरे बाप रे। ले मम्मी, ले पकड़। अरे ई का होए? पहिले पकड़ ताई। हे भगवान हो। अरे हमरे अचार खटाई बना रहा, का करई, एका लेता हूँ। ए पकड़, पकड़े रहू। ए भौजी, आई हो, कुल सामानिया ले आओ, टकिया उकिया। अरे राम हो, पूरा घर एक सामानवा उठा लिया है का? हाँ, त का भवा, नेवता परा बा, यहीं से चलब तोका लियाई के ना। अरे बप्पा रे बप्पा। धई दे, धई दे भौजी। केकर आ हो दीदी कुल? आ केकर आ कुल, हमरा ही आ। अब आई है, यहीं रहब एक आध महीना ना। अरे बाप रे, एक महीना रहबो? हाँ। तब तो जवन लाग भऊ उहउ उजर जाए लागत। बहिनिया के हियाँ बियाह परा बाटई है, त टकिया उकिया ओका देब ना त नेवन ना लागे। तो बहिनिये खिए गई हो तू लाद फान के लेके, यहाँ आओ, यहाँ से फिर ढोवा ले जा। हे भौजी, हे टकिये ले जो हरिया धई दे। कुल ही गाज दे मोहरवई के। माजे के बा है क्या? माजे के ना ने, साफ बा। नई नई टाकी यही लियाई है, बियाह में देबी ना त का माजे के बा? तो देखते ही है, नई नई बा है, भला तू नई नई ले जाबू। अरे रखा रहा, टाँड़े पे उतार लेहे है। इतना हमरे बियाह में कुल चढ़ा रहा मम्मी, अब का चली हम बजारे से खरीदे? अरे बिट्टी, टकिया पुरान लागत है, ये देवे का? पुरान लागत ताटे बा, माज देता ही ना। अरे माजा हुआ बर्तन ना दे जाता बियाह शादी, पगलान हो का? अच्छा, जौन दुकानदार रखे रहतन, केतना दइया धोवत पोछत होइहीं? धोवत हन, पोछत हन, भले पोछ देत हन गर्दा माटी, लेकिन चमकत रहत है। अब तोहरे बियाहे के बर्तन हमें धरा बा, उ कहिया आइ गए बा, कहीं हे पुरान दे दीन। हाँ, तोहरे कहे बिटिया के देत ही ना, नेवर त लगबई करे, ओनही के त मानत हू। हमें त जैसे घूरे में से उठाए रहू, ओकरे हियाँ मुरचान चला जाए त तोहे तकलीफ होइ जाए। एक काम कर मम्मी ने, नया देवाई दे, एक तई धइले। अच्छा, हमरे इतना पैसा ना है न बिटिया। अब जानत हऊ, इतना जने खर्चा बा, दू दू ठो पतोह हईन, उन्हनो खर्चा देखे के परत है, एक ठे कमवइया, कहाँ से इतना खर्चा चले? हे तो कबिन देख पियाज भरा लेहे आए, अब ले लेहे आओ। हाँ, ना बा परैक होए, तोहरे भा होए, तो बताऊ बहिनिया खिए लेहे चलब, दई देब। नाही रहाई दो बिटिया, अब लियाए है, त का लेहे जाबू? हाँ। वैसे वो पियाज हमरे रोज मोले मोल लेके खवात है, का किलो, 2 उहे चीज लहसुन पियाज तोहरे हियाँ खपत खूब, हम कहे नैहरे में आलू उठाए ना ले रहा चली। बिट्टी? आलू अबे ना आए, खनान बाटे। अच्छा खनाए तब एक आध बोरिया पहुँचवाए दो। चल मम्मी, काहे ना पहुँचवाए देब? अबे कहाँ खनान, अबे त आलू पानी ओनी डलान है, दूसरी तीसरी दइया जनवरी ले खनाए उहई। चला ठीक बा। कहाँ गई भौजी? खाना बनवे बिना गई होए, और का करे? अच्छा, जाई देखी का बनवता। अटैचियाओ में का लेहे हऊ, बेगियाओ में का लेहे हऊ? कुल साड़ी कपड़ा या, ओनहु सबका कपड़ा लइके आई है, दोनों लड़कियन का और अपने सैयौ का। कहे है डायरेक्ट उही दिन आया, बियाह के दिन उही। अच्छा, वो से आई ही? तब का ना, वो सबे ना आई ही। बढ़िया बा। जिन अम्मी, जिन खोल। आ देखी का लेहे हऊ। लगूटा कटोरई। तो देख लेबे त का, अरे राम हो, का रे बेटी, 5-5 किलो नमकीन लेके जाता है कहाँ? दे दे, एक दई दे ई भौजी के। आ एका खेहरौ निकार दा, हमहू सबे खाई लेबै। इतना का जरूरत बा? ले भौजी। ला पानी पिए। छेना। हाँ, उ कब आए रहा हा? ए, एके कई पतोहिए दे दे। धर मम्मी, बहिनी खिया लई जाए बिना लइके आई है। अगले महीना आए तो केतना ले जाबू? 5 किलो बाटई। धर, धर, अंदर धर मम्मी। अरे तो तुहिन कुल लेबू? जाए दे। ला पनिया पी। ए सबे टकटोरतिन, एक पदेश टकटोरतिन, मम्मी तहिन पगलाई गई है। एक्कौ बहिनिया के ना देब का? अरे तो अब बान 2 किलो अबई, 2 किलो उन्हन खाए लेही 1-1 किलो। हे अम्मा, ई कब आए रहा छेनवा? लिया धरे रहे बिटिया। अगले महीना में 18 तारीख के आए रहा ने। चुप। हला हम ना खाबई। या देखा, कुल कइया आई अब ऊपर देखा, काई लग गई बा, हम ना खाबे। काई ना आई है, वो आइसक्रीम है। ला चाटा तोहई ना आइसक्रीम, हमरे बस का नाइन, हम ना खाई पाऊ। अच्छा बाबा, भाई काले ताई है। बच गया छोटका, कह देबे कि दीदी पानी पीन है, चल भाई हाथ खा ले गप्पा। एके छोटके के दे देबू। ले जात है अपने कपटिया में रख देबे तब। हाँ, दुनू जनी खाओ। कैसन दुनू जनी खाबे दीदी? और ले आई है ना 5-6 किलो। अरे। वही में से ले ले ही। एके छोटकी के दे दू, एके तू ले ले। दा हम देब, हमार नाम होए कि हमार ननद लइके आई है, तू दे देबू त ना अच्छा लगे, हम देब अपने हाथे, हमार नाम होए, ननद दिहिन है, दा। रुक जा, रुक जा, देखी पहले। अरे दुनो उतना ही बे राजू। हम ई वाला पैकेट लेबै। ले लू भाई। ले मुँह में दे धीरे से। ना, हम वो वाले ले। हट जाऊ नहीं तब हाँ, ई वाला लेब, ऊ वाला लेब, करवाई देबै। पनिया तब ना पीबू? ना, ई काई लाग बजा हरियर हरियर, हम चलब उहे पियब। अगले महीना में 18 तारीख, ई महीना पूरा बीत गवा, 1.5 महीना के मिठाई चली हम खाई, इतना दिन खराब बा। आज 1 दिसंबर होई है। ए दुलहिन, जा देखा छोटका का बनवत है खनवा। ए मम्मी, हमहू जाता ही देखई ने। का जाबू देखई, झाँकई, उन्हन खुदे बनई नहीं, बनई धई देही, अब हाँ लिए ही खाए लूहू। तब हे कुल ले चल के अपने घर में रख देबे खोल ओल के। नाही, हम लई चलता ही धरब अपने हिसाब से। अरे उ कुल रहा देन कर, अपन लइही, जानत हो वहाँ चोरी वोरी लगा देही के है। हे अम्मा, एक पैकेट नमकीन ये झड़क दे क्या? नाही दुलहिन, चोरी फोरी जिन सीखा करा। तू जानत हो बिटिया हमार भले है लेकिन छुछमाछर है, जनवा ले ले और चोरी लगाए पूरा गांव हल्ला करे। जा तू, जा तू देखा, देखा छोटकी का बनवत है। हाँ, अम्मा जात है ने देख लेबै। जा खाई ले तो हई, तब का हमें देता हूँ। सरकावत हऊ ये हर हर। अरे भौजी। दीदी आई गऊ, पा लागी। खुश रहा, खुश रहा। का हो त का बनाता? अम्मा कहिन जौन तोहार मन होए बनाई दे, हम कहे चला दाल चावल रोटी भाजी बनाई देता ही है। हाँ, कवन भाजी बनता? अरे बोलिन है ना नेनुआ बनाई दा और पालकी। हम कहे चला ठीक बा, हरी सब्जी सेहत के लिए सही रहत है। कहिन जौन तू सबे खाबू, हमार बिटिया आए खाए, हम कहे चला ठीक बा बनाई देता ही। तोहे पता बा ना भाभी, नेनुआ नाई खाइत। अरे दीदी, नेनुआ उनुआ खावा करा, सेहत के लिए सही होत है। बक, नेकुरक ने लिबिर लिबिर करत है, के खाए नेनुआ? हमरे हाथे खाबू ना तो परच जाबू नेनुआ खाब, जानू। हाँ, लाल करबे नाई करतू, पनिये छोड़ देतू, तोरे हाथे खा परच जाब। अरे तो चावल से खाए में अच्छा लागत है। नाही, ऊ मम्मी कहे होए पालकिये में पनीर मिले दिहू। अरे अम्मा कबो कुछ कहबे नाई करतीन, जौन कहथिन तोहार से मन करे उ बनवा खा रहा जा। ऐसे अब जनबे करथू, जब से हम आई है कुल जिम्मेदारी हमरे ऊपर बा आई है, पहिले जैसन रहा होए रहा होए। मतलब तोहरे ऊपर कुल जिम्मेदारी सौंप दिए हईन। तब का ना दीदी, जनबे करथू ना, पढ़े लिखे हैं, एकदम खपोचड़ हईन है, अंदर बाहर कुल हम ही देखित है। तिजोरिये के चबियत मम्मीये लेहे होए। नाही, हमरे पसवई बा, लगातार अलमरिया पर रखे हई है। हाँ। हाँ। तू रखत हू तिजोरी के चाबी है, तबे बड़की भौजी के दे चाहे, पहिले ऊ आई बा, पहिले तू आई हऊ। भल भई से ऊ गंवार बा, पढ़े लिखे नाई ने, बड़ त ऊ बा, जिम्मेदारी तो ओकर बनत है। अरे अम्मा, जेके देहे है उ लेहे बाटइ है, आ हम पढ़े लिखे है, कुल जानित सुनित है, ओमे फाइल साइल रखा रहत, अम्मा जब मांगत निकाल निकाल देइत है। सही बाटइ है। चला ठीक बा, जाई हम पलकिया खोट ले, मेरे पास टाइम नाई बाटइ है भाई, गाय गोरू बहरे देखइ बहाई है। अरे। बैठे देखत रहो तन गलिया। हाँ, काहे नाई, छिनियारी के। सही कहू यार भौजी, यही करे त आए है, बेइज्जत होई। दीदी, तनी कम कई दू। हाँ, कम कई देत ही। बतावल, मम्मी हमार अइसन कई देहे बा, जवन एकही तवनई बने, पूरी जिम्मेदारी इनका दई देहे बा। जिम्मेदारी देन के रहा त हमई बोलाइ लेहे होतिन, यही परोसन त हई, हमई दौड़ी आइत। चबियउ दई देहे बाटइ है, नोट जेतना होए तब त वो निकालत होई आपन। चला त हमहू नारद ही नारद, देखा कैसे बिन्हित है। का भौजी? अरे तू हऊ है? हम कहला छोटकी हवाई। देखत है भौजी, हमका चूल्हा में बैठाए चली गईन। अच्छा। कहत हईन गैसिया कम कई दू, जात ही पालकी नोचे, जा जोत कहत हईन, इतना टाइम हमरे लगे नाइन बहस करे बिने। अब देखत तो आज ही आए है, मानता ही अब 2 महीने पहले आए रहे, कहाँ वही समय रहे, हम आए बस गए। अच्छा परा तू, तोहार इतना बहुत इज्जत होता, हमार तो हम नाई होता है। काहे तोहार नाई होता है? तू वैसे ही हऊ कि तोहार इज्जत नाई होता है। तोहे बोले चाहे करकराए चाहे, तू बड़ होए के गोरू भई रहा, तू जैसे लागत आटई, उ तोहे माछी के नहीं ऐसे मसा के दे। जहिये बैठबू ना पट्ट से मार दे त मरू जाबू, जान ले। हाँ, नहीं तो सतर्क होई जाऊ। तोहरे संग ऐसे भव का? तब का ना, ऐसे ही मार देवरान जेठान रहीन है। छोटकी आई गई, बुढ़िया मारी जताई करब भुलाई गई। हाँ। वही छोटकी, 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 छोटकी कराई ले आग। अच्छा। हाँ। अरे, का कही हम, अम्मा उन्हीं ओरी से रहा थी। बतावल, तिजोरी के चाबी तोहे दे, चाहे तू बड़वा रहू को, तोहे न ऐसे कुकुरी हऊ ना। अम्मा के लगे बा है तिजोरी चाबी ना? नाही, अम्मा के लगे बा, ओकरे लगे कहत रही। इतना दिन समा हई, हमें पता ही ना चला। जब पता करबू तब ना, तू तो मिठाई चोरावे में फंसी हऊ। कहाँ से पता पावा, मांगत ही क्या, खातू काहे न? तहार चट्टी नहीं ना आई गवा है। ऊ गए रही ना अम्मा दर्शन करे, त भाई कहीं आए नहीं, वही मिठाइया हमारे दे दी। अब वो छेनवा देखे है घरा में, केवड़े पिछियन लुक के खाता, उ सीढ़े चुआ बा। अरे राम रे राम, कयान रहा तब ना छोड़न गिद्धिन का तौका। ये का और बेइज्जती करत रहा, जब जाई अपने ससुरे बताई देही, मैं भौजी खात रही। हे भौजी, एक ठे बात बताई? हाँ। अगर तू साथ द, तो इनका ना ऐसन हम ऐसन ऐसन पटका उठाई के ना कि छितराइन जइही। हाँ, कैसे? जवन मम्मी बहुत कूदत है ना पतोहू पतोहू, इनका तू बस साथ दे दे हमार, तब देखा का का करी थे। तो हमार पूरा तू शरीर ये ले ले, साथ ना। का करब शरीर लेके नहा तू है ये नहीं चार चार दिन है। गन्हात रहा तू खौराही शरीर लेके का करब? हाथ उठाई देत मनई मर जाए। शरीर देत हईन है। अब वहाँ ऐसे कहत हई ना, ई साथ द कि हम ना चाहत हई कि उनकरे ऊपर चोरी लगाई दी, छिनारा लगाई देई। अम्मा खुदे धीरे धीरे खाना बनई ना, नून झोंक देब, मरचा झोंक देब। कहीं पतोहिए कैसन आजकल तोर मन नाई लागता, कह देब, "अरे मम्मी, हम आई गई है ना, तो जलान के मारा मरचवा झोंकता।" तो काऊ खाबई हम, 7 बजे हमरे भूख लग जात है। अरे तो हेला ला चाप ले तू, गुस्सा लगवाए हो। हाँ, नहीं क्या? हाँ, रिस लगवाए हैं इन्हें। आग लाग बाटा इनकरे पेटे में, पेट आ के। गुस्सा बहुत रहा था, बाप रे, गुस्सा में चाय जावन खाई देंगी। ई राती के सब्जी या का? भाई तो पालकी खोटे गई है उ। हाँ, ये हमें भी दे रखे हैं ना, हम खाए थे बासी। अच्छा, बासिन तेवासी खाए खाए तो बासी भई है उ एकदम। बासी ये ना खाए, हम बाहर बासी खाए लेब, फिर मंजन कर लेब, फिर ताजा खाब, फिर नहाब, नहाए फिर भूख लग जात है, तब फिर खाब। फिर कुरउब, फिर खाब। हाँ, तब वो कुरउब, ओकरा संझा के खाब, फिर सोउब, तब फिर सवेरे खाब। सही बा, मतलब जिंदगी खाए से शुरू होता, जिंदगी खाए पे खत्म हो जाता, लेकिन शरीर नाई बढ़ता। केतना उ खाई ना बा, शरीर वैसे के वैसे चुचुक के छाड़ा बाबा। बताओ भौजी, साथ देबे कि नाहीं? हाँ, कहत है, हमार पूरा शरीर ले ले। हम चाहत ही नहीं, ये घरे में खाली तोर इज्जत होई। देखत ही लप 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 ओनही की इज्जत होता कुली चीज के लइके। हाँ। हाँ, चल पालकी खोटे गई हैं, चल चली। कहाँ चली? बहरे चली, अब हाँ, यहीं अपन देखी। हाँ, त अपन गैसिया और पालकी की सब्जी में ना नून नाई दे ढेर कतई। हाँ, नाही, हम ना नाइब। भगवान हमें बहुत डंडा देही, हम ना नाइब। केथा बिन तोहे डंडा देही? आ बा नाई डंडा? ऊ ना, जब मर जाब, वहाँ जाबे न, बहुत डंडा भोगत। जब मरिन जाबू तो जाए के बाद डंडा होए त का? और जौन मुर्गवा नोचत हू रोज? छोड़ दे, ये अब नाई खाई। हाँ, नाई खाई। जब मर जाबू डंडा मिले त मिले। चोटिन का ताऊ के नंदे के बियाहे में झोंक झोंक के, हमरे सबके बियाहे में कितना चाप चाप के खाए रहू, चोराई चोराई के मिठाई। बढ़िया ऊ है। खाबू मिठाइया? दा, काहे ना खाबे? इहो ताजा बा कि इहो अगले महीना में 18 तारीख चढ़ाए रहू? नाही, अम्मा बन के लिए आई हैं। आ दुइये त बा। तो दू ठम खाई ना। तो पहले झटके हऊ तब हम दुनो खाई लेत ही तब। कैसा दीदी, दुनो खाई लेबू? खाई देबू बहिनी। ओकर आहे त खाए के है, ई खाई ले। उ हमार लड़कियां नहीं तब हैं, लगी खिसकड़ी करे ले, ई का खाए ले, चबाई नहीं आवेगा। ई नीक लागत, हम बहुत खाए रहे बचपन में रहे त। पानी में एस फाड़ जात है। तो तब कैसे ऐसे फाड़, छितराई गवा कुल। हटा बटोरी, प्रसाद लाते से नाई लागे के। तोहार संती छितराई गवा, ई हमार संती आन जात ही। चलिए बीनी। और कहाँ गई? बहुत दूर दूर गई बा। ए छोटकी पतोहिया, छोटकी दुलहिन। मम्मी, बोलावत है का? अरे हाँ बिटिया, बोलावत रहे, तोहे ना बोलावत है, तू का करबू? बतावा, कौनो काम होए हमहिन कइ दे, बिटिया है तोहार त। आई इहे कुल दुआर आंगन बटोर न्यावा, लादी पोछ न्यावा, कुल काम परा बा, इहे पे बोलावत है और ए भौजी, छोटकी भौजी, बोलाई देत ही। का भवा दीदी? का भवा का है? इहे कुल साफ कइ न्यावा, दुआर मोहर के तरह गन्हाता, बटोर द, लीपी द गोबर लइके ना मम्मी। नाही दुलहिन, कुछ और काम बिना बोलाए तोहई। हला ला, ई पैसवा धइ दे। धइ दे और इतना भरा जरब तब हफनात रहथिन। उ हमरे घरे के मालकिन है, ओका बनाए है, अपन धरत उठावत है गिन के। अब तू का हाथ मीजत हो? जाना तो है ना, क्या ना देब। अब बाटे 10,000 बा। धइ दू, जौन खर्चा लागे अपन उही में से करा करो। हाँ, एम्मी हमहू के 1000 देवाइ दू उही में से। केथा बिना? जाबई आज बजारे सामान लेबी दे। अरे तो बाजार जाबू तोहे 1000 देवाइ देबे त और हमार दाल नून कैसे चले? अरे दीदी, घरे के पैसा है। ओमे से दुलहिन तू का लेबू बाजारे से, बतावा पहिले। अब जवन लेके कुल तोहे बताइन दे क्या? अरे तो तोहू मेहरारू, हमहू मेहरारू, बताए दे का चाहे। बता दुलहिनिया जाए बाजारे लेहे आए। आ नहीं, पहिले बतावे दे। छोला खाब, चाउमीन खाब, बर्गर खाब, पिज्जा खाबै, KFC जाबै, मैकडी जाबै। हे बिटिया। पाव भाजी, मोमोज, हे बिट्टी, तंदूरी चिकन, हाँ। हमरे घरे छोला समोसा ना खाए जाता है, साफ बतावत ही। जवन दाल नून बने, भाजी रोटी, वही सब खाए, वही तोहू खा। एक आइटम बतावा, बनाई दे, हमरा कुल बनवे आवत है। मोमोज बनाई देत है, खाई लूहू। नाई दुलहिन, मोमोज फोमोज जिन बनवा, ओमे 52 ठे टटिम्मा करे के परत है। अरे दीदी के मन में बनाई देता ही ने। ना दीदी, बनाई दे, हाँ, बनाई दे। हाँ, 10 ठे बनाई दे, दू दू सब खाई लेही, हो जाए। 10 ठे, 10 ठे तो हमइन खाबई, कम से कम 80-80 ठे बनाओ। यही बिना कहता ही जिन बनाओ। रहै बहिनी, महंग पड़ी जाए, जाता ही अम्मा तब रख देता ही। अब पैसा देख लू तो ई जिन कहू मोमोज खाई या उ खाई, छोला खाई, इनके चढ़ा से चढ़ जाए, बिना हमसे पूछे एको रुपये उठाओ जिन, जा दे दे। कबो बाजारे जाई थे छोला चाउमीन खाए आज तक? हाँ, जा धई दे आराम से, दाल नून चले 2 महीना के की। जना रोज पगार आए बेटवा भेजे हमार। हे मम्मी, का करई इनका इतना बरबल करे है, मन बढ़ाए है। तब के कह देई? मलकिन हवई, हलकिन हवई, पढ़े लिखे बा। एकऊ जनी जानत हू, बड़को गोबर गणेश हइन, खाली गोरू चौवा करई, दुआर आंगन करई, खेत बारी करई। ई बाटे त चतुर चालाक बाटे। हमहू त चतुर हई। अरे तू अपने घर के मलकियाना लेबू का अब यहाँ के? हाँ, उ त ठीके बा, लेकिन जब लहई तब ल मलिकाना देहे होतू, चली जाए त देतू। ओइसे पद त बनत ह पहिले बड़की भौजी के। बड़की भौजी जब वहाँ लायक नाय बाटे त का करब? आ काली का अइहें, एतना भरोसा करे हऊ। छोटकी बाटे है, होशियार बा, हिसाब से खर्चा करत है, हमरे मन के दाल, भाजी, तरकारी कुल बनवत है। ई नाय बा, वो तो है झूरे लस बने देही दाल, ई बा हिसाब से डालत है। मम्मी, एतना ना चढ़ाए जात है पतोहुन के, कल के ऐसे पैसा देहे जाबे, धइ लेही, मजे के धइ लेही, जब जुट जाए त लइके भाग लेही। अबे तैं ना जानते। नाही, हमार पतोह नाही अइसन बाटे, हम जानित है ना, जिंदगी भर से हम परत है, अपने पतोह के हम ना जानत है का? इनका बतावा, मतलब भैंसी के आगे बीन बजावा, वही हाल बाटे है छिनारी के। अब हमही के कुछ करे के पड़े। चली देखी सड़म्फवा कहाँ बा, ऊ त खाली मिठाइये के पीछे दीवानी भई बाटे है, मुँह रगड़ लेत हिन एकदम। कहाँ से इतना मिठाई आई बे मम्मी? अरे गाँव में से कुल पाहुर आहुर आवत है, वही बड़की खात है, हमरे छोटकी तो सुंघबे नहीं करत है। हैं? डाइट पे रहत है ना, मीठा ना खात होए। खाए पिए में ना तेज बाटे, जौने हम नमक रोटी दे देबो, हम खुश रहत है। बड़की त मुँह भर के मुँह का डोलाइ ले जल्दी से, तब बोले बोलबू त। झटकत रहत है उ आड़े आड़े। नाही, दुनो ठीक हइन, वैसे हमार दुनो पतोह गाय हइन एकदम। गाय, न बोले जाने, न डोले। ओवा देख, पोंछ निकलावा के थक, वाह देख, बांसे के लगे। अरे, उ रस्सी लटका बाटे, पोंछ ना निकला बा। हम कही कुछ बा का? नाही, उन्हन हमेशा साफ सफाई करत रहथिन, कीड़ा बिच्छी आए का हमरे घरे में? जो, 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 छोटकी भौजी घर में जो, जो काट ले, जो, जो काट ले, जो काट ले, जो, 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 जो काट ले। ई का कहत हो? काट ले, काट ले। हमरे पतोहू के कटावत हो कीड़ा, तोहे काट ले, तोहरे सास ससुर के काट ले। का रे मम्मी, जैसे लागत सौतेली बिटिया हई हम तोर, ओनहई तोर आपन होइ गई है नान के घरे के बिटिया। हाँ, तो पतोहिए आपन काम देही, एक लोटा पानी देही, बिटिया चार दिने देही, एकरे बाद चली जइही अपने घरे। आई हऊ घर बिगाड़े के, आई हऊ कायदे से रहबू। जौन नाई होए के बा, उहो होइ जाए। चार चूल्ही आई है, वो आग बरवावई। ऐसन रहू तबे अलगाए देहन सास ससुर के, आने कर तबे। वाह देखा, वाह देखा, पैसा धराई जात हिन है। रुका जा, धरा, धरा, पैसवे न गायब कई देत, बताऊ। चोराऊ लेबै और नाम लगाई देबै तोहइन चोराऊ। देखू कैसे तब कुचात हू, जौन बहुत पतोहू, पतोहू मम्मियो करत है ना। ए हे भौजी, बड़की भौजी, ई ते और। का भा दीदी, का बोलावत हू? जब देखा तब वही मिठाई मूड़ी नाई रहा, कौनो चीज तोहे देखात नाई। आ देखा, उ पैसा लइके जात आटई है, तोहे नजर रखे गो भौजी कि कहाँ रखत है। गायब कई दहू, आधा आधा हम तू बांट लेवा जाए ना। हाँ, सही कहत हू है। और जब गायब कई देबे, अम्मा कही, "के चोराएस, के चोराएस तोहार?" तो कह दे तू। पागल हू का? हैं? वैसे हमार मम्मी हमरे ऊपर विश्वास ही न करे, कहे, "हमार बेटी चोट्टिन होइ नाई सकत, तोहरे ऊपर नाम आए।" त अपन बच के रहू, चोराई ले। ओकरे बाद जब मम्मी पूछे, कह देबे, "लेहे हो, जेका देहे होबू।" और तू जिन चोराऊ, हमई दे दू, तू कसम खाई जाऊ बेटवा भतारे का कि हम ना ले, हम ना लेहे, हमई त कहीं ना। त हम कह देब ना तोहई। अरे, त तू आई है उहे चोरी करे बिना कि बकचोदई करे है उहे? बताइन देबू त कर रहा है, हम जात ही ले ले, त आधा देबन करब। नाही दीदी, ऐसन जिन करा, हमरे लगे पैसा वैसा नाई बा, ये इतना दिन से गोलगप्पा खाए के मन करता। तब बतावा, इतनी बिना रद्दी पैसा बिना तू दगा तरसत हू, मरी जात हू, 10 रुपये बिना सहकत हू। पानी पूरी, उ त हम निकाल दे, यूं यूं पानी पूरी खा। कहत ही ने, अबे तू जा चोरावा, बस अब तोहार किस्मत खुलत बड़की भौजी। अच्छा, अबे तक बंद रहा। तब का, अबे तक तुम्हें तिजोरी में ताला मार दिया रहा गर ना। हाँ। हाँ, अब खुलत तोहार किस्मत, धीरे धीरे तोरे लगे पैसा ही पैसा हो जाए। हमका लागत चाबिये तू चोराए ले रहू का हमरे किस्मत का। हमके इहे शक बा। ऐसी ने बोला, मतलब अपन दिमाग खवावा छिनारी की। 2 किलो घिउ खाए के ऐसी बात करे, लेकिन बहुत काम के बंदी बाटई है, यूज करे में का जात। हाँ, सही कहत है भौजी, किस्मतिया में तोरे ताला लगा रहा, चबिया हमही खोसे रहे, लेकिन गए पोटी करे त गिर गए। हाँ, तब कन तू चट्टिन त हबई क्या रे, चट्टिन नहीं त चट्टिन। अबे त जा तू चोरावा चट्टिन, जा। जात ही ने। जा जल्दी जा, नजर रखू। एक दइया चोराए के हमरे हाथे में दे दे रहे, जलील कह दे, ओकरे बाद ना इन्हें ऐसे लतवा से मार देब, 1 रुपया ना देबै। बढ़िया इन्हें। चली। अरे राम हो, गए परोसे में जना एक लौकी लहा ले हैं। ए दुलहिन, छोटकी, दे दे बनोई। का अम्मा? हला ला, परोसे गए रहे हैं, बात करत करत एक लौकी लहा ले हैं, आधा एक ना भाजी बनाई दू, आधा रेतुआ बनाई दू। ठीक बा, है दा। ला, और वो पैसवा 2000 देतू ओही में से, हम जाइत ओका दरजवा के बयाना देहे आइत। चला ठीक बा, लेहे आवत है। हाँ, और 1000 के खाद गोबर लेहे आई, 3000 लेहे आवा और धई देहू संभाल के। आ मम्मी, हमहू सोचत ही बेकाक दुई दिन हम निकरी। का करे बिटिया, रहा दो चार दिन जाओ। नाही मम्मी, नैहरे में ज्यादा दिन नाहीं निकलत है। हमार आए 10 दिना होइ गए, अब का करम यहीं रह के? ठीक बा बिटिया, जात है नहरा खाद गोबर आने, और जात ही लियावे, जवन कहा लेत आई तोहूँ के। हाँ, तब का, जवन लुगरी सुगरी देबू, लई लेबै, ओम्मे का बा? है लुगरी काहे के, 1000-500 खरीद देबै। दुलहिन, लियावा पैसवा जल्दी। अरे अम्मा, पैसा बटबे नहीं करत, तिजोरिया में हम रखे रहे। खाए ले गयो का पैसवा? अरे हम कहाँ खाए ले गए, इतना दिन से हम रखत रहे हैं, आज वही में रखे रहे, लेकिन मिलता ही नहीं ना है। तू पैसा लिया के दा हमें चाहे जहाँ से, हमार खपड़ो जिन सरकावा, नहीं तो हम जितना नीक ही ना उतना नंगनी होई। देखत है मम्मी, देखत है, चोटिनिये चोराए ले, कहत नाहीं मिलता। इहे या देखे मम्मी, तोका इही बिना कहत रहे इतना दिने से, जिन एका मलकिन बनाऊ, मलकिन बनाऊ। ढेर पैसा देख के ना गरीबन के बिटिया पगलाइ जाथिन। जहाँ धरे होबे लइ आओ जल्दी से। अरे ढूंढ ना, पूरा कपाट पलट ना, लेकिन मिलत ना बाटे पैसवा। तो का कपटवा खाए लेगे का? तै का तो खर्चा कइ देहे का? हम घरे में से बहरे कहाँ निकली, यही जौन खर्चा कइ दे दीदी। दन्न से नैहरे भेज देहे होई मम्मी। अरे राम, हमरे घरे में से निकले ना, नैहरे कैसे चला जाए पैसा? दन्न से भेज दे होबू, कौनो पड़ोसी उड़ोसी से फोन पे मरवाई के। बड़को से पूछा, धरे तहिन रहे ना। हमही धरे रहे, चबियो हमरे लगे बाटइ है, लेकिन ओकर तलवइ नाहीं देखात आटइ। हाँ, पैसवा तोहिन धरे रहो, चबिये तोहरे लगे बा, पैसवा दूसर केउ लइ गे ना। ए बड़की भौजी। उड़ि गे। यहाँ आओ। जा लइ आवा, हमें दा, चाहे जहाँ से लिया के दा। पूछ ल ना, बड़की भौजी से पूछ ल, हमें पता बाटे बड़की भौजी नाहीं चोराए बाटे। ए बड़की भौजी। हमरा ही गलती है बिटिया, जौन इन्हन के मलकियाना दे दे अब हाँ से। इन्हीं राड़ के बिटिया के जैसे रहिन वैसे रखे हो तू, कपारे पे बैठा ले रहो तू मुतिही ने। कहा बा दलिद्रक बिटिया रोटी के सपना देखे हुए हाल बाटे। हम इतना इतना पैसा हमारे मनी ऑर्डर आवे तबो हम इन्हीं सबके दे दी। कैसन दीदी, के राड़ होई गवा? ये ते अलग ही सुनथिन। बड़की दुलहिन पैसा धरे रहिन, ये छोटको जानत हूँ। हम का जानी पैसा कौड़ी, कुंजी त नहीं देवा बा है। नहीं, तोहई लेहे होबू, तोहई लेहे होबू पैसा। पक्का तू लेहे होबू। खा बेटा, भतारे किरिया। नहीं, खा, खा। खा बेटा, भतारे किरिया। अरे चुप रहते, धरे होए कतौ मिले न, यहाँ रोहन। जे हेरे। हेरे अम्मा, पूरा हेर नाहीं, जहाँ जहाँ पैसा रखत रहे। दीदी बताओ, तू उतना निकाले रहू कोनो काम से? हम जना दे के देहे है, हम जो हम लइ लेबै, बहुत आऊ है। चाबी कुंजी तोरे लगे बा त, कहाँ से लइ ले? हे भगवान, समझे ही नहीं आवत हम है। जानत ही ना, ए नाई रखी त तू रखे होबू। खा तू बेटा भतारे किरिया। हाँ, देख माई, देख, खात नाई अहिन। बेटवा भतारे के। नंदोई किरिया खाए क्या था, हम पैसा नाई लिए है। नंदोई के किरिया खात है, हमरे दमादे के। मेरे भतारे के मारे के चक्कर में पड़ी बा। एक काम करा, बेटवा भतारे के जिन किरिया खा, बेटवा नो हमारे है, नतियो हमारा है, अपने भाई बाप के किरिया खा, ना ले है। दीदी भाई कसम खाए का था, हम पैसा ना ले है। ये भगवान हो। ए चोराए होही ए। तै जलिया पैसा हमें दे, चाहे जहाँ से जलिया। अब कहाँ दे अम्मा, घर में सब रहा तो हमें चोराए है पैसा। हाँ, तब करे तो है तो चोराए ना वो। अब एक लखत का है, दे तू ना घम घम आई के। हम तोहे दे रहे तो तोहसे लेबे कि उन्हन के दे रहे का? चट्टिन नहीं त तू चट्टिन तू। चट्टिन थबे की चट्टी नहीं त धाई धाई ऐसे ऐसे खाली करई आवत है का बस। मारेन घर दुआर नाश कर देही ऐसे। ले इतना और दे, और दे, चढ़ाए बढ़ाए रहू न, जा। आज के पैसा चोरात है, काली के सोना चाहे चोरा चोरा ले जाही, हाँ। रख यही। तिजोरी के चाबी कहत ही हमें दे दे। अब केहू को न देबै, अब हम ले रहबै। बड़की भौजी के दे दे, इतनी अच्छी बा। हाँ, तब का ना, हमें दे दे, हम अपन समझ के रखे रहब, ए ना आया रहन तो हम ना ले रहे का? तबे तो 10,000 गंवाई दे रहे। का कहू? कुछ नहीं किया तो तबे तो इनका मर तू कहाँ पैसे गायब कर दी? तो बड़की तो और नासिक बाटे, उ तो ढो ढो अपने नैहरन भरे के होता है। अच्छा, तू देहे रहू ना हमें नैहरे भरे एक। कहाँ धरे रहे रे कुलछनिया, बतौते काहे न? का अम्मा मारा तो पैसवा कहाँ था इन्हें रखे रहे उही में? तो जलैया में ना उही में रखे रहू त। लटिया दे होए कोनो के, ताला ना मारे होए, लेकिन चल ले है। तोहरे भैया बोलाए रहे। चीतर होइहीं मनई मुँह से एस। पतरे चीतर मुष्टि एस कौनो होइहीं जौन गायब करे होइहीं। काहे के कि ओमे अंगुरी बहुत पातर जात है जे खींचे होए ऐसे पैसा। हाँ, हमार त अंगुरी इतना मोट बा। हाँ, ते नहीं के हाथ पातर के बा, नहीं के हाथ तो घुसो अब इनकर होई चाहे ना हमार लड़कियन के होई, चाहे यही गायब करे होई। दा हो पैसवा का ताकत आहू। अरे दीदी, कहाँ से पैदा कर देई का पैसो? कहाँ तई हुई में रखे रहे? हे दीदी, तोहरे नखुनियो से आई जाए पैसवा। नखुनिया बड़ा बड़ा बा, नखुनिया से पकड़ लेबू, खींच लेबू, उहू से आई सकत है पैसा। नखुनिया से एक्कै चीज पकड़ सकी, तोहर जुबनिया। ऐसे जुबनिया पकड़ के ऐसे खींच सकित है। चुप रह तू, बोलत के शर्म ना लागत? बिटिया के हमरे चोरी लगावत आत गइन। बिटिया हमार तोहे चोर देखात का? नहीं, हम सबे चोर ही ना, जो इतना दिन से समाज के रखत रहे। इतना दिन से ना हैरान रहता बिटिया, ही तब हैरान है। सही त कहत हईन दीदी, जब से दीदी आए हैं तब से ई घर में किचही नहीं होता है। चलत ही। जा लियाओ जे हेर, चाहे जहाँ से पूरा घर तलाशी मार, चाहे जहाँ होई, ओनहु के बेगी में हेर, एनहु के अटैची में हेर। सही कहत हूँ। अब हाँ चेक करत ही ने। तहिन धरे होबे निकाल, चुपचाप ऐसे भाव कह के गुंगियन की नहीं है, बैठी जिन रहो। बउरही बनी है ने तनी सम्मत। तोहे हम छोट रहो सबसे मलकियाना दे देहे, त इहे नाश करेबी ना। बड़की के नाय देहे धरेबी ना, अपने बिटिया के नाय देहे रोपत रही। इनका दे देहे त घुरमुस से बैठी हैं मुँह देखावे। ऐसे करत जाबू तब तो हमार घर ही नाश हो जाए। कबो पैसा ना देखे रहू का आँखी दाब के धाई लहू। अब जाबू लियाबू तो हम ढोकड़िया धक दबाई दे, मर जा। हमार खून सवार बाटे एकदम, हमार दिमाग खराब होइ गया बाबा। इतना पैसा रहा, जाबे हेर के लियाउबे। राण के बिटिया नहीं ता, सब खैयाऊ का जाने कहाँ से कुल अच्छा ना आई हैं हमरे घरे में कुल। का भवा के सब चिरई हाकत हू? चिरई नाई हाकत ही, चोरी त होई है। अब पकड़ानू नाई न तू न हम, अब पैसा चला आधा आधा बांट लिया जाए। हाँ, बांटा त हम भुलाइन गए। दा हम बाटी। हम बांटत ही। हम बांटब, बड़वा रही तू। केकर प्लान रहा, हमार की तोहार? हलल्ला, हिसाब किताब बराबर। कैसन हिसाब किताब बराबर? उ तो मजे के नोट बा, हमें चारे दिहू कैसे? एक खौल ले ले, बात खत्म करा। नाही, कैसन बात खत्म? अब 1 रुपया न मिल पाए, हमार प्लान रहा, तोहार नाई। तोहे सोचा इहो दई दे, नहीं त इहो बिना झंखत तू गली गली। नाही, हमें और चाहे। अब एक चवन्नी न दे पाऊ बाई। कैसे न देबू? ऐसे ही न देबाई। कैसे न देबू? ऐसे ही न देबाई। तो हम ऐसे लेबाई। तू ऐसे ले लेबू? हाँ। कैसे तू ले लेहू? दे यार। ला। फाड़ दिहू तू, तू फाड़ दिहू पैसा। तू नहीं फाड़ू। हम चोराए रहे, तो तू पैसा फाड़ दिहू। हाँ? ले। अरे, ए, का होता है यहाँ? पैसा बटाई होता। अब हुआँ हुआँ का हम चोरी लगाई देहे। का होत रे? करे? तोहन यही कुल करता है, मिलजुल के सिखता हुई है, एकरे कहे में बाटू। वही पार भाई हो, ई पैसवा कहाँ से आए हैं? आ? अब कब से पूछत है तो पकड़त नाहीं हाथ गाँव। मम्मी रे, यही चोराए रहीन है। नहीं अम्मा, ये चोराए रहन, कहत रहन हमार प्लान है। नहीं मम्मी, तोर कसम, ये चोराए रहीन है, ले पैसे आपन। बिटिया का करे चोरावे? राड़ नहीं ते। आई है निया भतार गाड़ो, पैसा चोरावे देखत हो इतना। अब हम ओका मार मारत ही, गरियावत ही। ओका दे दे त इनके जलन होता। बाटू ओखरी की नहीं? गोबर गणेश, गिनहु त नाहीं अउता, 1 रुपया के गिन लेई। तब रे बिटिया के नाहीं मारत हूँ। हमार बिटिया तोहरे के चोर है ने। यही चक्कर में हमहू बदनाम होता ही, नैहरे आवे लाए नाहीं रह जाता ही है। तो है कहूँ ना दीदी, वह रखा जाता है, जा ले ले। इस तरह के सब खात रहू है। हम का करे कही? अच्छा। पागल हो, हम तो तोहे जनबहू नाहीं करीत। बड़ी आइन है यार, देख मम्मी। या फारू नाइन तब से सत्यानाश करत हईन। अदा? कहे तो तोसे ना नासी कहाई। घरे में के नाश करे वाली है, बनावे वाली थोड़ा है। बड़ा हईन। जब ये ऐसे करही चोर चोदाई तो वो सीखे ही है। दे मीम धई दे। हम धरे है, धई लेबै, रह दे तू सभी। बताओ ना, लड़त हू, ले, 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 बांटत हू, लागत तोहे दे दे। दे ना रे, आधा आधा के बाद हाँ, आधा आधा के बाद भर हाँ। तब का? आई हन, इहे सिखवत हन, इहे बिगाड़त हन। अरे तू बिटिया हो कि नासी के हो? दुश्मन भाई हो। तोहे अच्छा सहूर सिखवे चाहे, तोहसे छोटवार भौजाई हन, नहीं तो हूँ एक खराब कर देत हो, एक तो उ पहले से खराब भाई बे। अब वो बेचारी रोवत है घरे में बैठ के, ओका हम मारे हमारे। अब ये सबे थुथु थुथु करत हैं, पैसा उफारत हैं, बाँटी के बँटवा करे हैं। अब जा तू अपने घरे चली जा, यहाँ रहे के जरूरत नाहीं न। अब तू चली जा अपने नैहरे, जानू, जा। ले, बहुत आउगो, तोर माई इतना मारे न हमें। 2 का नोटिया 5 रुपया फेविक्विक लगा के चिपका लेबे, 50 रुपये मिल जाए। अरे, त दुनो दुई किसिम के बा, गांधी जी उड़ गएन। गांधी जी चला गएन त कैसे चले? दुनो ओरी उहई बा। ले, पकड़वाई दिहू। पैसा नाई पाए, बदनामियो भा। तोहरे चलते, तोहरे चलते, तू आऊ ना, तू ही कराऊ है। जानू कि नाई? अब बच के रहू, अब तू तो गाऊ देख लिहू, अब तू देखत रहा खाली। काऊ करे जात ही ना, हमहू चलत हई।